मामा तोहर हमका नाय पसंद है निबहुरू, उ तो मजबूरी में उनके साथे मैं रहे के पड़ता। हम प्यार केहू और के साथ करी थी और उही के साथे रहू चाहत है। अरे तो हमसे प्यार कर ले, हमसे बियाह कर ले। तोसे ना बियाह करब, हम तोसे प्यार करब। का माई, कितनी डराई, टंकी फुल कराई ले? नदी गाड़ू जना अमेरिका जाता है, टंकी फुल कराई ले। चलता है तू मामा खिया, 150 डलावा। भैया, 150 डाला हो, डाला। का कुट कुट करता है? Button, button. मुस्कियात ऐसे आज जान पर तो ऑर्केस्ट्रा होत भैया। दहेज काम होत बा। केहू हंसहू न देबा तू। हाँ, तो काम पे ध्यान दे ने। तो काम में तो करत है। हो गया? हो गया। चल, हमका पैसा दे। कहो भैया। हाँ। कुछ कम कर देता नाहीं? नाहीं, मूली गाजर न होई, पेट्रोल डीजल में कम नाहीं होत। अरे भैया, 10 से 5 रुपये कम कर दे। कम नाहीं होत वैसे। कम ना करबा? ना। ए माई। ले ले। चुप रहा, गाजर मुरई नाहीं खरीदे आओ, ठीक बा? कपड़े की दुकान ना होई, 10-5 छोड़ाई लेबू। चला ठीक हो, ऐसे तू इनकर दहेज नाती दुकानी पे आइन के तेल भरावे। आज के बाद ना यहीं आया जिन तेल भरावे, दूसरे दुकानी चला। दुकान ना होई, पेट्रोल टंकी है। अरे जवन कुछ होए रे, एक दू रुपया ना छोड़न, कुल पैसा यहीं खर्चा कराई दिया। मामा के यहाँ चलत रहे, सोचत रहे 10-20 रुपये बच जाए ना, तो टाफी बिस्कुट ले चल लड़कियन के, लेकिन अब कहाँ से लेबे करबै? ज्यादा जिन बोल ना, मैं लौट जाब, ठीक बा? नहीं चला। बदनामी करब, चारों ओर सब लखत है। हाँ, लखत है तो का भा, ओसे नहीं कम करावते ना, ओसे कम करावत है। हाँ, छोड़ा, छोड़ा ले, जा छोड़ा ले। वो छोड़ते नहीं है तो काल छोड़ा ले। आज के बाद तोरे दुकान पे नहीं आऊँ। हाँ जी, नहीं आऊ जा। हाँ, बड़का तेल वाला भा बाटा है। भैया, ऐसा नहीं बोल जा, ठीक बा? चला। हाँ, चला। माई हो, हमरे बड़ी जोर भूख लाग, कुछ खिया दे तू। भूख लाग बा? हाँ। अच्छा, रुको, लेके आवत ही। हाँ माई, बड़ी जल्दी लेके आवा, ठीक बा? हमार माई कितना अच्छा है, हमरे लिए जौन है ना, कुछ गई है ना, ना, एक ही दाई कहब जौन है, कहीं रुक लेके आवत है। ले। माई, हम ईंटा खाबै। ईंटा खाबै? 150 रुपया रहा, कुल मारा तेल भराए रही है, अब कहाँ से लेई हो कुछ खाए वाला तोहका? तो ईंटे पत्थर खाब? हाँ, हाँ, ले खाई ले, खा। खा, फेंका, मुँह बनाए, चलो बैठे। फेंका, फेंका लगाए हैं ना, राड़ी बहाई दे हैं, डगर अभी किचाइन कइले हैं। तोरे लगे पैसा नान बता दे हो, तू ईंटा पत्थर खियेबू? छोड़ावत तो रहे, कहे 2-4 रुपये छोड़ देते, तो हर कोई बड़ी बेइज्जती होत रही, बदनामी होत रही है। हाँ, तेलवा सबई भरा हो, तू 50 बचाई ले हो तू। हाँ, तो का कहत रहा, टंकी फुल करा ली, तो हमको बतावे के चाहिए ना, इतने तेल लागे माई, इतने भरावे, इतने बचाए रहा। 150 में टंकी फुल होए? अबे फुल नहीं भवा बा? नहीं। ए भगवान, चलबे कि नहीं जाई? बैठे। चला। कहो बुढ़ऊ। हाँ। कहाँ रह गइन तोहार बहिन, अबे तक पहुँचिन नाही? अरे पगलो, हमार बहिनिया पहुँचइन वाली होए। जब जब उ हमरे हियाँ आवत ना, कबहूँ छुच्छे हाथे ना आवते, कबहूँ जलेबी लेके आए, कबहूँ इमरती लेके आए, बढ़िया बढ़िया मिठाई लेके आए, लेके आवत हो, देर होई होए रास्ता में। मिठाई रसगुल्ला नाही, हाथिये सहिन गादर के चल पउतिन, नहीं पैदल चलत होई। अगले बार आइन एकदम सड़ा ही मिठाई लेके आए रहिन, कबहूँ नगद के चीज ना लेके आवतिन, समझा? सड़ा गला, फेंका फाका चीज उठा के लेके आवत हिन तोहार बहिन बड़ी। हे देखा, हे हमरे बहिनी के बारे में उल्टा सीधा ना बोला, और कहा तू पैदल आवत होए, हमार भांजो मोटरसाइकिल लीन बाटे, मोटरसाइकिल ही यहाँ होता है हमार बहिनिया। हाँ, कड़बड़ही मोटरसाइकिल से अउबे करही खटारा से, कौनो बढ़िया भाई चार चक्का फोर व्हीलर से थोड़ी ना आई जाई। अरे हमरे बहिनी एक मनसेधू कमात बाटे, अबकी चार चूड़ी वाली गाड़ी ले ले चार चक्का, तब आए की। सुना, एक काम करा। हाँ। जब तक वो सब ना आवत है ना, तब तक तू हमार गोड़ दबावा। अरे का देखी जे काऊ कहीं। अरे दबावा, तू बहुत बकवास करत है बुढ़ऊ। चला ठीक बा। देहिम दम ना इनका। प्रणाम बहिनिया। हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा, बड़ा गोड़ और दबावत है। नाही, ओकरे गोड़वा में दर्द होइ रहा, वही दूर करत रहे। अरे, तो दवाई मंगाई दे होता। अब जात रहे डॉक्टरी, बैठे, बैठे, बैठे। अच्छा। नमस्ते दीदी। हाँ, खुश रहा। नमस्ते नंदोई। अरे भा पागल, नंदोई ना, बेटवा है मेरे दीदी के। इनकर बेटवा? हाँ। हम तो सोचे इनकर मनसेधू है। अरे, तू देखे ना बाटू, 7-8 साल से ना घर ना आए बाटे, लंबा होई के बाटे। अच्छा, हाँ। मतलब तान तान के बड़ा करता है। हाँ, बॉर्नवीटा पियत है। बॉर्डर पे लड़ाई करे जाई। ना, ना, ना। और जानते हो मामी, हम का सोचत ही? हाँ। हम सोचत ही ने, मामा बुढ़ाई गया है, तू जवान हो, कैसे इनसे तोहार बियाह होई गया? यस कस बोला था? अरे कहाँ बुढ़ाई गया है? क्या किलो घी खाते समझा भैंसी के? ससुर के नाते तहार मामी हन, ऐसे उल्टा सीधा बोलबा, हाँ? नहीं मामा, तू बुढ़ाई गया है, मामी बाजा बनाए ही। अरे सारे, तई पानी पी। बिट्टी काहे के लिए आई, कहते हैं? मामा, हे, तोहार देखा, ई चमड़वा मड़वा ना चुचुक गबा। अब मामी देखा टाइट बा। देखा है पहली बार मामी की आंखों में प्यार। ढिंक चिका, ढिंक चिका। ये पगला, हे, तोर मामी अही। तो मामी से मजाक थोड़ा ना कर सकी। अरे, इतना मजाक ना कही जाता है। अरे, हम तोहार भौजाई ना होए कि तू हमसे मजाक करबा। तोहार मामी अही, मामी जाता, हाँ। मामी महतारी समान होती। और तोहरे रस को संस्कार उंस्कार बा कि नाही? मामी के पैर छुए, हाँ, मामा के पैर छुए। बहनिया है, पानी पी ले, पानी पी ले। हाँ, पी ले बेटवा, भूखा रहा ना। हाँ। हाँ, पी ले। ए बहनिया, ए, कुछ लेके आऊ नाहीं? कुल दुकानिया बंद रहा भैया हो। ले बुढ़ऊ, कहत रहन बड़का हमार दीदी हुआँ मिठाई लेत बाटिन, अच्छी वाली मिठाई लेकर, बिना मिठाई के नाहीं होतिन, कभौ छुच्छे हाथे नाहीं होतिन, मुँह उठाइन कर बहिन ऐसे चल। ए देखा, ए हमार बहनिया लेके आवत, लेकिन बंद रही हो दुकान। अरे बहनिया समझावती ना अपने लड़कियों के, पगलाई के काई? अपन का स्टाइल है, स्टाइल शाहरुख खान। ए रुका, हम लड़कियन बुलावते। बिट्टी, ए मुन्नवा, ए बिट्टी। हाँ। अरे बाबू, का भा? ए, देख तोर बुआ आई जाऊ तू। हाँ। हाँ, आई गए। कुछ लेके आऊ ना? अरे दुकान बंद रहा, सोचे रहे पाँच छह किस्म के मिठाई लेहे चली जे जने बाटा, लेकिन दुकानिया ही बंद रहा ना बेटवा। माई हमार ना पूरी दुकान लेत रहिन, 12 कलर की मिठाई, लेकिन दुकान बंद रही। का करें, माई के हमरे हल्के में लेता हूँ, इनके पास पैसा के ना पूरी फैक्ट्री है। अच्छा, हमका लागत बाटे ना, खाए खाए मोटाना यहिन तब। अमेरिका से माई हमरे ना एक मशीन लाइन, रात को उसी नोट छापत हिन। हाँ। ए फुआ, हे पैसवा दे, जाए मिठाई हमसे ले लेब ना। हाँ, लाओ दा। पैसे थोड़ी ना, हमसे मोबाइल वाला पैसा भेजी थे। अरे, तैं जानती ना, तोर फुआ ना बचपने कंजूस हईन। या मोबाइलो ले है, लाओ भेज दा, नंबर बोली। अरे पगलेट, चेक देथिन, चेक, ओका बैंक में भेजावे के पड़त है। हाँ। हाँ। ए बेटी, ए। और मामी, का हाल बा? आओ, सब ठीक बाटे, एकदम नाराज हिन मामी। ए, ए, एकर नीयत हमें नाहीं सही लागत बाटे, तू जा घर में कुछ बनाई दे इनका सब, जा, जा। चलो ठीक बा। मम्मी हो कुछ जिन बनो, ऐसा लाइन ना है कुछ बड़की बनी है। हे, माई हो। हाँ। एक काम कर, से अपन बैठ बतियात रह जा ना, हाँ। हम थोड़ा मामी के लगे जाता ही। ठीक बा, जो, जो, जो। ए, मामी के लगे का करे केहू? अरे बोले बतियाई गवा। हाँ। और ये बताओ भैया, तोहरे लड़कियन के रच्चो सहूर बा, गोड़ ओड़ एको मिला ना धरेन। तू अपने लड़के के सहूर सिखाए बाटू, उ सार हमार गोड़ धरे सा, हाँ? मामा गोड़ ना धरतेन भैने। मामा गोड़ ना धरतेन। ए, चली आओ, तोरे रिच के लाज शरम लागा, एक पार्ले बिस्कुटो ले नहीं हो तू। हाँ। अरे, अपने नैहरे आई है, कौन लाज शरम, जना ससुरे जात है, ये देखा हे फुआ, पहले हमारो बतिया सुन ला। हाँ। देखा तो इतना नीन नीन हमसे लड़के ना होई, हमसे कुछ खाई ना जनती। अरे, अब बड़वार हो गयो, अब लड़कियां ना लाग हूँ। ला पैसा दे दे हमसे ए खाई। फुआ, ए, हाँ। अबे तू तो बड़ी जवान है। देखा कैसे बोलत है। मजाक कर दो, अपने फुए से मजाक करे, लेकिन सारे हमरे सामने जिन मजाक कर, हमार बहिन नहीं जाने क्या है। देखा, ए फुआ तू फुफा। बस सारे नहीं, हट, पागल सारे नहीं। भैया पागल है का? देखा तो है, फुआ इतना मोट कहीं ना और अपन बाबू एकदम मेंटेन है। का भवा, ए फुआ, ओ फुफा होइ गए। ये देखा, हाथी और भैंसी के संगे ना जोड़ी बनता। ए, ए, चल, तू ना ठीक बा। चुप मार देंगे यहाँ, पीटी। ठीक बाबू, न बोला। हमेशा गुस्सात रहत तू। जाए ओफर परत जाए, आई बाटन लेहड़ा भर परिवार, चली हम बनाई खियाई माजी धोई, हम तो पूरा दिन ही पकी जाबई, ना मिठाई लिए ना कुछ, मुँह उठा के सोड़े चली जाए कुकुरियाऊ, हम तो जाते ही आराम करे जाए, ओफर परत जाए सब जने अपन। सो। का मामी तू आए कोलरिया खाना वाना ना बनाइबू? एकदम से तू उबियाई लिहे बाटे, हम खाना वाना ना बनाऊ। चला छोड़ा, खाना वाना ना बनाबू, ओका कुल जाए दे, तोसे हम कुछ बात करे चाहत हई। का बात करे चाहता, बतावा? मामी तू ई बतावा, तू इतना जवान, मामा बुढ़ान, कैसे तोहार उनकर बियाह होई गया? देखा, हमरे घरे बहुत गरीबी रही ही और वो सम्मत ना कुछ बुढ़वा जवान ना देखा जात रहन, जे जैसे पावत रहन माई बाप वैसे बिह देत रहन। त हमार तोरे मामा के साथे शादी होई गई। त अब आई ही। मतलब गलती से बियाह हो गया ना उनसे? गलती से भवा का, माई बाप गलती से मान ला करेन जाने आओ। अब पहिले के जमाना में ना उमर लड़के के ज्यादा रहत रही, लड़की के कमे उमर रहत रही। तोका गलती सुधारे के हम एक मौका देत ही मामी, तुहू जवान, हमहू जवान, चला दुनो जने चदरम गदरम मनाए लिहल जाए। नदी ग्याड़ू, हम तोसे प्यार नाई करी, समझे, हम केहू और से प्यार करी थी। कहूँ और से प्यार, मतलब मामा के छोड़ के जो ना कहूँ और से प्यार? हाँ, मामा तोहर हमका नाई पसंद है, नी बहुरू, तो मजबूरी में उनके साथे मैं रहे के पड़ता। हम प्यार केहू और के साथ करी थी और वही के साथे रहू चाहत ही। अरे तो हमसे प्यार कर ले, हमसे बियाह कर ले। तोसे ना बियाह करब ना, हम तोसे प्यार करब। तू हियाँ से निकला था कि जूता उठाई कि चिल्लाई? अरे मामी समझा, मामा बुढ़ान है, हम जवान ही। हाँ, जवान हाथ का, जाए के दूसर बियाह कर ले ना, मामी जरूरी है, तोका मामी चाहिए। अरे मामी, जब तोका हम पहली नजर में देखे ना, तो सिर्फ प्यार हो गया, तू हमका निक लागू। हमरे जौन है ना, करेजवा के एकदम मारू ना, झकझोर के बहाई देहू। मारा तोरे लाज शरम नाम के चीज ना है, मामी से बियाह करबे, अब तू मामी महतारी समान। अरे जब तू केहू और से प्यार करता हो, ऐसी बढ़िया हमसे प्यार कर लिया। हाँ, तो हम जैसी प्यार करते हैं ना, हम खाली वही साथ रहो। हमार बचपन के प्यार है, हमार मजबूरी रहे से शादी ना है, बस हमार माई बाप बुढ़ौनू नदी गड़ से हमार बियाह करवाई दे हैं। तो हमसे ना करबू? ना, हम तोसे ना करब, तू यहाँ निकल जा सीधे से। अरे, तो कैसे गुस्सात हो? काहे गुस्साई ना, तार पूजा करी? मामी, I love you. हाँ, I love you मामी ते बोले है? ते I love you. आवा भगवती लूटू, आवा ना दिग्याड़ू, कुकुराऊ। यही अच्छा मौका है, हम जैसी प्यार करी थे ना, वही के साथे भाग जाता ही और वो अपना पूरा पगला के ऊपर लागी। इतना ही ना, लेटर ना ही छोड़ देता ही और लेटर पूरा पगला के ऊपर लिखे है। शंका केहू हमरे ऊपर न करे, सब पगला के ऊपर करे, पगला ही भगाए बा, पगला के में गुण बाटे। No, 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 no. इनका बुढ़ऊ नदीगाड़ू क ना हम बहुत झेल लेहे इतना दिन, अब बर्दाश्त ना, अब इनका नदीगाड़ू क झेलब ना। उही बहिन आई है, बहिनी के चाहे मेहरारू बनावे, चाहे जौन बना के रखे, बनावे, खियावे, इनका पूरा सेवा पानी करे। हम उबियाई गे इतना दिन अपने बॉयफ्रेंड बेचारे के ना बहुत मौका दइ देहे, अब मौका एकदम वेस्ट ना करब, ओकरे साथे अब जात एंजॉय करब। बहनी, त यहीं बैठ, रुक, देखी खाना बने कि नहीं आई। चला ठीक बा, देख के आवा, जल्दी लेके आवा, बड़ा भूख लाग बा। खाए का ले रुका घर से। आई, देखातउ ना बाटे, खाना ना बने बा। ये क्या हुआ है? हम तोरे भांजा से बहुत प्यार करी थे, ओकरे साथे भागत बाटी। हमरे पीछे पुलिस उलिस जिन छोड़ा और हमार रिच्चो पीछे जिन करा। तू बहुत बुढ़ाई गया, हम तोरे साथे रहत रहत उबियाई गई ही, हमें जवान लड़के चाही। आय, अरे एकर मतिये मारी रही क्या? दू दू लड़के भएन, ओकरे बाद हमें छोड़ के भाग गई। रुका सारे, आज हम इनका बताई थे। बदनाम भइली फुआ। भैया, का भा? अरे बहनिया, हम काउ बताई, तोर बेटवा ना एक नंबर क हरामी बा सार। तोका मारेस का? अरे नाही, उ सरवा जब से आए रहे ना, तब सार उल्टा सीधा बोलत रहा हमरे मेहरारू के ऊपर, ओकर सारे गलत निगाह रही। सरवा जवन काम कइ देस, काउ बताई, गांव समाज हम जाब ना, का हम मुंह देखाउब, गांव समाज वाले हमरे ऊपर थुकी, थुकी। अरे का भी बताई बे, बस थुकही निपोरही लगाए है यार। उ सरवा हमरे मेहरारू देख के उल्टा सीधा बोली बोलत रहा, सरवा गजब कांड कइ देहेस। अरे बाबू, बताइए बा का भा? हमरे दू दू जवान जवान लड़कियन, हम कौन मुंह देखाउब? का बाबू, का भा? अरे सारे तोरे मम्मी के लेके भाग गा। तेमे कौन पुरान बात है ये? अब हमहू लेके भाग जात ही। अरे सारे, हम मजाक नहीं करत बाटी, सही सही कहते। तोहार बेटवा सार हमरे मेहरारू के लेके भाग गा, का बताई हम? ए, देखा, हमार बेटवा ऐसा नाई बाटे, ठीक बा? ए फुआ, एक जबान जिन बोलो, बता रही। अब पगलाए की बाटू का? हम घरे में चारू ओर देखत बाटी, ना हमार मेहरारू बा, ना पगला तोर बेटवा सार बाटे। अरे हमार बेटवा ऐसन काम कहीं ना। हे देखा या लेटर लिखे, लेटर। भले मजाक करत है। ए, ए, का बात है, इससे के हल्ला मचाया है? सारे नहीं के कुल कांड कह के आई या का हल्ला मचाया। एक मार सारे, पहले मार, मार, मार। बस कर, बस कर। रुक जा, रुक जा। ए, रोवता सारे, रोवता, हाँ। हमार पूरा नाक कटवाई के इज्जत हमार लूट गई। रोवता सारे, हमार मेहरारू कहाँ रे? हमार मेहरारू कहाँ बाटे? हम तो करे लैट्रिन करे। अरे लैट्रिन करे के रहा सारे। साफ साफ बताओ, हमरे माई क कहाँ छोड़ के आवत हा तू? का बात है, पहले बात बतावा। ए, का देखा सारे के, तू अपने मामिन के भगाई दिया और पूछा था का बात है सारे, हैं? मामा जानते हैं, हम मामिन मजाक भले करते रहे, लेकिन हम इतना गलत काम नहीं बाबू, तू हटा। ई का हुआ रे, ई का हुआ? ई का हुआ? देख, ई तो मामी लिखे हैं रे। मामी लिखे हैं, तोरे मामी उल्टा सीधा लिख जाई सारे। हटा बाबू। मामा, तोहर कसम खाए कहते हम ऐसा काम नहीं कर सके। ए, अब ते हमरे बाबू के मारे चाहत का, का मार दूंगा? बीच में ना आवा, ना फाड़ डालब। हमार लड़का ही बाटे, अच्छा न थोड़ी न हो गया तोहरे मेहरारू, तोहरे माई के लइका। अरे करे बहनिए, तहार लड़के जवान बाटे, एकर बियाह करा दिल होती, लेकिन नाही, ई सरवा हमरे मेहरारू को लेके भाग गए। मामा, मामा, हमार बात सुना। अरे बियाह ना करा तो खुदे कर ले हो तू ऐसे कुकुरा से। चल, चल, चल। मामा, हमार ध्यान से बात सुना, अबे हम ताजे लैट्रिन कइ के आवत, हमार हाथ सूंघ ले। हे राम राम। ए, एकर हम एक बात न सुनो, तोरा ले चले के सारे पेड़ मार ले चल, चल सारे, तब मत चल, चल सारे, चल, चल। पता नहीं कहाँ रह गए, नहीं भाई, आए नहीं। आई गयो? हाँ, ये जल्दी चलो, जल्दी। पैसे से ले कि नहीं? पैसा? हाँ। कैसे पैसा? तेल चुक जात, कहाँ रुकब ना? अरे, तो मतलब पैसा, हमरे पैसा के तेल भरउबे तो? और कैसे भागब तब? अरे पगला, यहाँ का नदीगाड़ू, हम तोसे प्यार के पछतात ही, समझे कि ना? हमार जिंदगी पूरा नरक कइ दिए बाटे। अब हम पैसा देब तो पेट्रोल भराई तब जइही, ना इतना जाबा तो। जान तो गरीब मनई हम ना तब। गरीब मनई है तो अगर प्यार करे ले, हाँ, कोनो अमीर लड़की से करे होता ना, हम बहुत अमीर ना यही, समझे, हम गरीब ही यही। चला, जहाँ तक चले हो तक लिया चला, बाकी उसे रुक जाब हम। हाँ, गाड़ी चला, साड़ी ठीक छोड़ बा। दे। बैठे। जल्दी, जल्दी बैठाओ ना, हमरे घर वाला हमें हेरत होई। बैठे जल्दी से, मोट का हुए तो इसे। हाँ, तू तो बड़ा पातर क्या करिए, नदीगाड़ू ज्यादा बोले जिन। बहुत गोर ना हो तू। गोर समझ में आवता है? चिट्टा है गोर गोर। हट। चल बा जल्दी। भागे का बता सारे, हमरे मेहरारू लेके भागे आए। हट तू। अरे हट तू। कहाँ पे बहनी है, हट जा। अरे भाई। नहीं तो हम मार देब आज हम। अरे कहाँ थे, छोड़ दे मेरे लड़के के। कहाँ हमरे माई क छोड़े, बताओ। बताओ, बताओ, जल्दी बताओ। बताओ, बताओ, बताओ। तोका सारे आजुक बाद हमरे हियाँ आवे के नाहीं बाटे। तू सारे एक ते बुढ़िया खत्म भाई ने। दबाई दे सारे, मर जाबा। का? ए, बुढ़िया को मारा, बुढ़िया को मार दे क्या? माई छुड़ावा। बताओ, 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 जल्दी बताओ। का करी? बताओ, नहीं जाए। 8-9 साल बाद आया, वो तो हमरे मेहरारू के लेके भाग गया, हाँ? हाँ? बतावा, दू ठे हमार लड़कियन काहे ना जाई? हम कौन मुँह देखाउब सारे? देख रे, ते दूसरे लड़की से बतियावते, दूसरे लड़की से बियाह करते, का करे, हमार माई भगाए रे, हटा भाई, ते हथवा। अगर मामा तू दिमाग लगावा, अगर हम लोग भाग होत यहाँ आए थे। हाँ सारे, तू कहो, अब कतो डगरी में छोड़ के। अरे हट तू ना, तू बूढ़ा। आयो। ए भाई, ये हुआ मर जाई। हम इनका, हमार मूड बहुत ज्यादा खराब हो गया। दुनिया सारे दूसरे के बहन बिटिया लेके भागत है, तू सारे अपने मामिन के लेके भाग के आया। अरे भैया, तो नहीं है। अरे मेहरारू ऐसे रही तब तो भाग है। ए बहनिया, ए, तै बीच में ना बोल, बता दे, मैं तो पीट देब हम। हाँ। मेहरारू वाला सवाल है। अरे भाई हो, अरे भाई रे। मार, मार, और मार। अरे भाई, मार, अब मार, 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 बिट्टी, मार। मार, मार। अरे, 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 हट बुढ़की, तै हट। तू सारे बताओ, में नहीं, नहीं, बताओ, बताओ, बताओ। ओके, क्या बात है? बताओ नहीं ना। बताओ, बताओ, बताओ। कहाँ छोड़े है? अरे भाई हो। ए, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, फोन आ, फोन आ। हेलो? ए, का बात करता भैया? हाँ? चुप, चुप, ए, चुप। ए, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। हाँ? छोड़ दे का, छोड़ दे। का भा? अरे, हमार दोस्त फोन करे रहा ना, हाँ। तो तोर मम्मी बाजारे में दूसरे लड़के के साथे भागी बाटिन, कोइरीपुर पहुंची बाटिन। अच्छा। तो छोड़ दे के, छोड़ दे। देख लिया, देख लिया, सुन लिया, तहार मेहरारू कोई खराब बा। हमरे बेटवा के मार जो ना इतना मार के आवत है। दीदी, हमसे गलती हो गई, माफ कर दे, हमें माफ कर दे। गलती ना, निपोर है क्या? माफ कर दे, माफ कर दे, हमरे बेटवा के मार के तूर दी है जमाना। हे भांजा, हे, ज्यादा लागत नहीं बाटे। अरे भाई हो। अरे ज्यादा ना मारे ही। इधर ए, लखा। ए, गलती हो गई, अब का कोई जाए अब। ए, का बताई, जानता हूँ, मेहरारू के चक्कर में हम अपने भांजा के पिटवाए दे। तू तो ना जानबूझ के मारा हमरे लड़के के, जब से हमारे लड़के आए ना, तब तू से देख देख जरत है। जानबूझ के नहीं मांग रहे हैं, ये जो लेटरवा नहीं बा, ये नाते मारे, एमे एक नाम लिखे बा। अरे तहार मेहरारू वैसे फराड हवा, छिनार हवा, जवन ओमे नाम लिख हमरे बेटवा के मरवाए से। जा भैया, भैया ज्यादा ना लग, जा घरे। चला घरे बेटवा। जा, जा। ए भाई, ये सुनी ना, आज के बाद ना तोहरे दुआरे हमसे झांके नहीं आओ। नहीं दीदी, माफ कर दे, माफ कर दे। अरे जी नहीं आओ तो नहीं, वैसे भी आवत हो ना, कुछ नहीं कर तो जल्दी नहीं। चला, कोइरीपुर नहीं, भाग जाइए, आगे निकल। आओ, चल, बाबू। चल, जल्दी, जल्दी चल।